खाली चाट खाए के नाते झूठ बोला रहा, भगवान का। कहत रहा कि हफ्तवा लइके आओ, कल्लू दादा वाला हफ्ता अनहरे वसूलत है। ए, मुँह घत मुँह ना है, हफ्ता हफ्ता वसूलत है, चल। हाँ भैया, चटपटा चाट, मसालेदार चाट, एक बार खाओ, उंगली चाटते रह जाओ। गर्मा गर्म चाट भैया, पूरे चौराहे के नंबर 1 स्पेशल चाट। आई जाओ, आई जाओ, आओ, आओ, आओ। भैया, दुइ ठो चाट लगाई दियो। अच्छा, अच्छा, ई बताओ, चटनी मीठी रही कि तीखी? मीठा रही। अच्छा, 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 चाट हमरे यहाँ का एक नंबर के रहत है। लागत है बढ़िया बनावत है। हेलो, ये लो। मशहूर चाट वाला है तुम्हें। अरे, चाट ऐसा कि अंगुली चाटते रह जाओ। ले, आ जाओ। गजब है चटवा दीदी। कहा गया ना, बहुत मशहूर है यहाँ का चाट। हाँ। आओ, आओ, चाट वाले, गर्मा गर्म मसालेदार चटपटा चाट। आओ, हाँ? चाट? हे गुरु, ये बहुत बढ़िया चाट बनावत है गुरु। बात तो सही कहा, तो चाट तो एक नंबर बनावत है। एकर जब चाट देखे तो हमें जिभिया में की पानी चला आवत है। तेरी की, तब का करी बताओ, पानी का कोनो जुगाड़ लगाओ गुरु। जुगाड़? हाँ, खाए बहुत देख भाई, ऐसा है कि हमरे पास पैसा ना है, हम चाट खवाई ना पाई। वाह, गुरु, जब तुमसे कहिए तब ये बतिया कहा तो राहत ना है, कोनो दिमाग लगाओ, खवाई दियो। हैं? नाहीं मनबो, नाहीं मनबो, खाबे करबो। खवाई दियो, आज खानो नहीं खाए ना है। अच्छा है। हाँ। चलो ठीक है। कल्लू दादा कहिया कामे आई है? कल्लू दादा जिंदाबाद है तो चाट पेट के अंदर है। कल्लू दादा? हाँ। ये कल्लू दादा के हुए? अरे यार, तू कल्लू दादा के नहीं जानत हो? नहीं गुरु। जतना चौराहा दुकान है, हाँ। सब कल्लू दादा के हफ्ता देत है, उनहू सरऊ हफ्ता देत है। अब चलो धमकियाए खावा जात है हो। हाँ, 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 गुरु, चलो, आओ, चलो। आओ। हाँ, ये एक नंबर का चटपटा चाट, गर्मा गर्म मसालेदार चाट। आओ बाबू, आओ, आओ, आओ। हाँ भैया, चाट वाले। हाँ भैया, का चाही? हाँ, का चाही? हाँ। ऐसा है, मलाई कोफ्ता, पनीर टिक्का, दुई प्लेट लगाओ तो हियाँ। अरे भैया, ई चाट के दुकान हुए हो, मलाई कोफ्ता, पनीर टिक्का। जब चाट के दुकान हुए तो चाटे ही ना खाबे, और का खाबे हो? अच्छा, अच्छा, ठीक है, बैठो, बैठो, बैठो। हाँ, खट्टा रही कि मीठा? चटनी बताओ, चटनी बताओ। खट्टा रही, मीठा ना रही, बढ़िया चाट बनाओ, एक नंबर चटपटा। अरे, तो चिंता ना करो, अच्छा ना लगी, पैसा ना दिहो हमारे। हाँ, हाँ, लाओ, गारंटी के साथ। हाँ। हाँ, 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 लेओ। गुरु, हैं? हमें डर लागत है यार, खाई कि ना खाई, तोहरे पैसो ना है। तेरी की, तोहरे डर के नाते तो पकड़ा जाबो। खाए लियो पहिले, ओकरे बाद धमकावा जाई, तब देखा जाई कि ये कहाँ जाता है। हेलो भैया, ले, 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 खा, एक नंबर स्पेशल चाट। ए, ए, इधर आ, इधर आओ चाट वाले, दही काहे नहीं डाले में? हैं? दही लेके आ। दही खत्म हो गया भैया, दही बरान है। हैं? तो फिर काहे चटपटा चाट कहत हस बे? हाँ, दिमाग खराब है तोर? अरे तो पहले खाओ यार, अगर ना नीक लागे तो पैसवे ना दिहो। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, चलो, चलो। गुरु, देखो कितना मस्त है। बहुत गजब चाट है, लेकिन एक चीज है, नमकीन भी और डलवावा जाए ना। हाँ, चाट वाले, इधर आओ, इधर आओ। हाँ भैया। ए, एमा नमकीन तनिक भर डाले रहे, अरे थोड़ा और डालो। अरे यार, उतने बचे रहा, जाना तो दुकान बंद करे के समय है, तो तनिके भर रहा, वह डाल दिहन भैया। तेरी की, तुम खत्म आदमी हो, चलो हियाँ से, चलो हियाँ से। ओ, गुस्साओ ना भैया। गुस्साओ ना। ए यार, देखा तो एकरे पास सब कुछ खत्म है, हम करी तो करी का? ऐसा है, यह मिला खाई लो, और एक प्लेट और मंगाए के खावा जाए। एक प्लेट और। ओकरे बाद फिर हियाँ निकले खाए। हैं, खाओ, खाओ, खाओ। गुरु, एक प्लेट और मंगा देते। एक प्लेट और? हाँ। हाँ, मंगा लो, मंगा लो, कवन दिक्कत है, पैसा देहे के ना है तो। ए भैया, चाट वाले, ऐसा है, एक एक प्लेट और लाओ। अब की भाई बहुत बढ़िया रहे के चाही, भले तुम्हारे पास नमकीन और दही ना है तो का भाई। अरे हेलो, हेलो भैया, एक नंबर के चाट, कहे रहे ना, कहे रहे ना, पूरे चौराहा के नंबर 1 चाट है। हाँ, हाँ, तो है, नंबर 1 है, मान गए ना। हाँ, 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 खाओ। तो लड़के बच्चे ना हैं। ओहो, लड़के बच्चे होते तो मने अकेले ही तपित बाबू, हैं? सही बात। ठीक है, ठीक है। हाँ, जाओ, जाओ, अपन काम देखो, चलो। गुरु, हाँ। जिंदगी में पहली बार इतना खाए पाए ना तेरे साथ। अरे खाओ, खाओ भाई, देखो कल्लू दादा के नाम पर केका केका चूना लगावा जात है। हाँ, दाबे रहो। चलो। अरे हे भैया। हाँ। अरे पैसवा बाबू। पैसा? हाँ। पैसा कैसन हो? अरे बाबू, बहुत गरीब आदमी हन भैया, देखा तो चाट समोसा बेचित है, कम से कम पैसवा तो दइ के जाओ। हाँ, गरीब होबा तो अपने घर के होबा, हम तुका पैसा काहे दी हो? ए, ज्यादा हमसे अंगिरायो ना। हैं? मने पैसा काहे न देबे? सामान हराम का आवत है का? हाँ, हराम के ना आवत है, लेकिन शायद तू जानत ना हो कि हमरे केकर आदमी होई। केकर आदमी, केकर आदमी हो बताओ? बताओ हैं? गुरु। केकर आदमी? बताई दे। हाँ। बताई दिया बतिया। हमरे कल्लू दादा के आदमी होई, ठेला ना लगावे के चौराहा का, कल से उठवाए देबे ठेला, जाने रहे हो। हैं? कल्लू दादा क? एनहरन के तो पहिले नाहीं देखे, लेकिन तोहरन के हम कल्लू दादा के साथे तो कब्बो नहीं देखेन भैया। नवा ज्वाइनिंग, नवा ज्वाइनिंग, वोट ताज देख के ज्वाइन करवाएंगे। अच्छा, अच्छा, नवा, नवा खून। ठीक है, लेकिन कल्लू दादा से कुछ बतायो ना बहू कि हम एड़ बेड़ बोल दिए रहे। हाँ, ए भैया, ए भैया, जाओ ना। हाँ। अब आई गए हो तो ले आई थन हफ्तौ लिहे जाओ, धरा है कल्लू दादा का। हाँ, अच्छा, ठीक है, ठीक है, लेके आओ, हाँ, लेके आओ। जाओ ना भैया। हाँ, हाँ, लेके आओ, नहीं जाबे। गुरु, ये तो सोने में सुहागा। अरे हाँ यार, यक्को रुपया खर्चा जेबी में रहा नहीं, और कल्लू दादा के नाम पे कुल मिलाई जाई तो 2-4 हजार रुपया तो मिल ही जाई। आधा हम लेब, आधा तू ले। हाँ, हाँ, लावे दो, लावे दो। बताई थे सर, उ लोग का। हाँ साहब, अरे आइ गए मनहरे। हाँ, हाँ, जल्दी करो, जल्दी करो। गुरु, हैं? अगर 1500 मिल जाई, हैं? 10-5 दिन छुट्टी मिल जाई लत्तई करे से। सही कहत हो यार, अब यही देखो धमकाए धमकाए खाए के पड़त है। हाँ, हेलो। हैं? अरे आज पकड़ गयो रंगे हाथ। यहाँ साहब, सुनो, बात सुनो पहले। सुनाओ। ऐसा है, हाँ। गलत फैमिली होइगा है कुछ। का गलत फैमिली? ऐसा है, सुनो, सुनो। हाँ। हम लोग आदमी वादमी ना होई कल्लू दादा तब के। का जानवर हो? अरे, अरे साहब, इतना लंबी लंबी मारत रहा, हाँ। ऐसा लगे कि मार बैठी, पैसा मांगत रहे। जौन खाई थी पैसा दीस या नाहीं दीस, नाहीं दीस। हाँ। अभी अनंत से हुई जल्दी हम निकलवाई, भगाए ले सारा। हाँ, हाँ, अरे, अरे, साहब, सुनो, सुनो, ऐसा है। सुनाओ। खाली चाट खाए के नाते झूठ बोला रहा, भगवान कसम, महतारी कसम, हमरे कल्लू दादा के आदमी ना पैसवा जौन मांगत रहे। अरे लालच में। पैसवा केस पैसा रहा, बताओ जल्दी। अपने दियत रहे। अपने देत रहे। अपने दे रहे, अपने दे रहे, बताओ पैसा। अपने दे रहे। हाँ, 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 अपने देत रहे। अपने दे रहे, बताओ जल्दी। तो सही कहा था साहब, सही कहा था। हाँ। चलो, दोनों जन सब बताओ। साहब, साहब, माफ कर दो, पहली बार रहा, अब जीवन में गलती ना कर साहब, अब गलती ना कर पाए। हाँ, हाँ, हाँ। मने ऐसे बुजुर्ग आदमी तू लूट रहे हो साले। अरे नहीं साहब, पूछो, अपने दियत रहे। पूछी? हाँ। समन्वय देखे रंगे हाथ पैसा गाजा रहा। साहब कहत रहा कि हफ्तवा लइके आओ, कल्लू दादा वाला हफ्ता अनहरे वसूलत है। ए, मुँह घत मुँह न है, हफ्ता वसूलत है। चल, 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 चल जेल। हाँ, हाँ, ले जाओ साहब, ले जाओ साहब, 4 महीना छोड़ो ना सारन का, बहुत गुंडई आवत रहा। चलो साले, अब तोहरे दोनों जने जेल के हवा खाबो जिंदगी भर।